ठीक बाटे, बस आपन सुनाए डारा। अच्छा, और सब घर में ठीक बाटे ना? और झिनकुआ ठीक बाटे? हाँ, हाँ, यहरो सब ठीक बाटे। बस ई महुआ बिनाई चलत बाटे दिनों रात। हाँ, हाँ, सब ठीक बाटे, सब, सब। अच्छा, अच्छा, ठीक बाटे अम्मा, तब रखत हई, फिर लगाइत है। बीन लेई महुआ, नाहीं बूढ़ा हमरे इहाँ बा, कड़कड़ कड़कड़ शुरू कइ देइहैं। अच्छा, ठीक बाटे, हाँ, पा लागी अम्मा। देखत जात हो बहिनी, भतार काटो एक महुआ उठाए नाहीं, इहो कोने जाए बैठ के छाँटत ही तब से, एनसे ओनसे, एनसे ओनसे, और कहत ही महुआ बीनत है। अब हमहू बैठ जाई, तब के महुआ बीनी, उ तो पता चली जाई। आ है महुआ बीने, जात है अब फोटो खींच के स्टेटस लगाइब, जतना नंबर बा सबके लगे पहुँच जाई, सब देखी त कही हाँ महुआ बीनत ही। तब का, तब पता चली बूढ़ा का, जात है लगाइब। हे, यह केतना निक आवत बा। हे बड़की जीजी, तनका तू हरियन होइ जा तो। हरियन होइ जा, हम अकेला महुआ का स्टेटस लगाइब अकेला। तनका तू किनारे होइ जा। तू मोट के हो, पूरा तोहरे ही देहिया आइ जात, हमार अइबे नहीं करत बाटे। तनका किनारे होइ जा, खाली हमारे आवे फोटोइया। हाँ भतार काटो, हम होइ जाब। फोटो फाटा खींचू बादी में, पहले चला महुआ बिनावा। जब से आहो सुबेरे से, तब से एक महुआ उठाए नाहीं है। समझू कि नाहीं? बीना को बीना महुआ और नाहीं जा घरे काम करा। हम यहूँ करी, घरहूँ करी, अब मने बताओ हमार नाहीं दिए हो। मने हो देख लिया, इतना दुबराए जात है काम करत करत। और ये बैठ के मजा मारत है। चला महुआ बीना, चला मोबाइल वोबाइल धरा। हे बड़की जिज्जी, गुस्सा है ना, तनी हरियन होइ जा, हम फोटो एक ठो खींच ले, ओकरे बाद बिनावत है महुआ। गुस्सा काहे हो, ओत्ते होइ जा। हम नाहीं घुसकब, जौन करे के कइले। हैं, तब से चिल्लात है, एकरे समझ में नाहीं आवत बाटे। का कहू मोटकी हौ दियो, नाहीं घुसकबू? अब हम घुसकाए तुहें। जतने नाहीं कुछ बोले तो तने कर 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 करे रहा थी। घुसकावा तनी, हमहू देखी कैसे घुसकावा तू। तनी हथवा लावे देखा ना, हथवा तूर के तोरे हथवा में दे दियन तो कहियो पाओ तू। अच्छा, तू ऐसा नाहीं मनबू। अब लई ले तू, तबे तू मनबू। ए, ई मोटकी भैंसिया केतना खात है, तनको भर जुसमे नाहीं खात है कि हाँ जुसमे खाए। राम जाने हिलते डोलते नाहीं बाटे, ये सब भैंसिया से होई के बाटे। बड़की दीदी कहती घुसुक जा, ओत्ता घुसुक जा, ना ठीक नाहीं खाई अब्बा। नाहीं घुसकब, तोरे औकात हो तो घुसकाई ले। अब्बे एक्के हाथ लगाए जाए गिरबू हरियन फद से, जानू कि नाहीं? इतना बड़की जिज्जी का कमजोर ना समझू, जानू कि नाहीं? हम्मे मरबू तू? हम्मे मरबू? मोटकी हौ दियो। जतने प्यार से कही तो समझ में नाहीं आवत बाटे ना, तनी मार के देखा, अब्बा देखा, तू मजा चखाई था हम कैसन। ले, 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 ले। ई खातिर लपटियाने रहू ना, पाई गऊ, खाई जा। अरे मोरी मैया रे, बचा कोनो बचा, ई मोटकी हौ दिया हम्मे मार ढारी, मार ढारी। ई एकदम भैंस जैसे बाटे, मार ढारी हम्मे। नागिन बा नागिन। बचा कोनो बचा दादा, एक्के हाथ मारिस आए गिरन यहाँ तनी दूर दादा रे दादा। काव खात हई, एकदम एकरे चर्बी चढ़ी गया मोटाए मोटाए। और एक आध हाथ लेबू? बिनहा करत रह मानत नाहीं रहू ना। अब कुल महुआ आराम से बीना और हम बैठ के देखब। अगर नाहीं बिनबू तो एब्बे और दियब, जानी कि नाहीं। अरे मोरी राम रे, मार डारिस दादा, अखिया फोर दीस। हम कैसे महुआ बीनब, हम नाहीं बीन पाइब। हम मार डारे बाय, मोटकी मार डारे बाय, अब एको काम नाहीं हमसे होई दादा रे दादा। मार हमसे उठी नाहीं जात बा, हम कैसे उठ के बैठी? अरे माई हो, बहुत पिरात बाटे, अरे माई हो। अरे मोरी मैया रे, ई का होत बाटे एन्हन दूनोन में दादा? महुआ बीने आही या फिर झगड़ा लड़ाई करे आही? एक ठी हो परी बा, एक ठी हे तनतनान खड़ी बा, आखिर भय का बा? करे हे मोटकी, हे गधइयो हे, का भय? काहे ओका मारे हे? उ काहे आ जाए परी बाटे? का भय बतइबे कुछ? कौनो मिली? कुछ नहीं बा सासू अम्मा, कुछ नहीं भय। शांति से जहाँ हऊ वहीं खड़ी होके देखा तमाशा। तू आहू तमाशा देखे। त लेबे और छोटकी? और चाही? नहीं कलस महुआ बीनू, तब से बकैती होत बा बकैती। मने होत देख लिया हम इतना कुल्ले महुआ बीन ढारन कुल, और ये बैठ के तब से आज तमाशा करत ही, तमाशा। ये रोज रोज ऐसे हमरे संगरी करत ही। रोज कुछ नहीं बोले, लेकिन आज तू लई लिया, तबे तू मनबू। मोटका का इतना हल्के में लेती, जब देखो तबे तनतनान चली आवत ही हमरे आगे। ले हल्के में, हल्का के नतीजा पाई गऊ ना। का भरे दखिनहिया, का भय? आ, बतइबे तहीं कुछ बताओ। ई मोटकी तो एकदम तनतनान ही आटे, तय बताओ का भय? हट मोटकी हट, हमें जाए दे ओकरे लगा, हट। आ जाती हूँ ना ओकरे लगा, हम रोके है का तुहें? परी है। कुछ बोलबू माई नहीं का कि मुँह में दही जमावा बाटे? दुई के दूनो जनी नानी वैसे हयू, फूका तापे लायक है। अरे सासू अम्मा, बड़की जिज्जी अम्मा मारी है, बहुत मारी है अम्मा, हम उठ नाहीं पावत है, देख हमार अँखिया अँखिया फोर दिए है। खाली कहन बड़की जिज्जी हटि जा, हमें फोटो खींचे के बाटे एक ठो, बस सेल्फी लेत रहनी, घुसकी नाहीं है, यही के मारे अम्मा मारी है, मुँह घुसकावे लागेन, अम्मा मारी, हम यहाँ आए गिरेन, देख ले केतना चोट लाग बाटे, हमरे दर्द होत बाटे। बहुत दर्द होत बा सासू अम्मा, हम कैसे उठी? हम नाहीं उठी जात बाटे, अब हमसे एको काम बूत नाहीं होई। हमरे बहुत पिरात बाटे सासू अम्मा, हम नाहीं उठ पाइब। का रे मोटकी हौदिया, ते एतना उधिराई गए है, कबो सोचे नाहीं रहन कि तै ई मेर करबे। हम तो जानत रहन कि बस दखिनहिया ई मेर बाटे, लेकिन तहूँ उहे मेर है मोटकी गदहिया। आखिर काहे मारे एतना तेज है? का होई गए है? खाली जब कहिस तो तू नानी नहीं के हट नहीं पावत रही हो, हटि गए होतू, ओकरे बाद दूनो जनी मिलके बिनबे करती हो। मैं तो लड़ाई करे बिना जरूरी रहा, आखिर मार दिहू, ओकरे करिया रिया टूटि गए, अब के दवाई कराई है? चलो कराओ दवाई। हे सासू अम्मा, अनायास तो मारे नहीं है, सच्चैया तो बतइबे नहीं करी कि हाँ सच्चैया बताई दिए। बैठ के जब से यहाँ है तब से एतना कुल महुआ हम बीन ढारेन, और तब से यही बतियात ही फोने में, इनके लगे उनके लगे। उनका फोन तनी चेक कइ ल्या, तब ले पता चल जाई कैसे कैसे केतना केतना देर तक बतुआत ही। एक महुआ उठाए हैं, रोज का रोज यह मेर करत ही, तो बताओ हम का करी? एकदम हम परेशान होइ गए, घरे तो घरे, बहरे तो बहरे, एकदम अति कहना है अति। तो यही के मारे हम मारेन है। अरे तो मोटको नहीं के, ई मेर मरबू केहू जान लई लेबू? समझाए जात है, सिखाए जात है, बड़ी बड़कवा है उ, तो कुछ बताए जात है। ई मेर थोड़ी ना कि हाँ मने हुमक दे धई के ओकर परान ओरान निकल जाए। अब तू मोट है, उ दुब्बर बाटे, मने मार दिहू तो जाए हो गिरी बाटे, परी बा, उठी नहीं पावत बाटे। अब का करी? बतावा तनी तुही। हे सासू अम्मा, हे सासू अम्मा, सुना, जा हमरे झिनकू के बप्पा के बुला लाओ। अम्मा उठा के लइके चलिए, तब लागे हमार दवाई करइए, हम यहाँ से जाए नाहीं पाइब। हाँ, जात है, जात है, बुला के लइके आइब। दुई के दूनो नानी वैसे उधिरानी है। हम का करी, एकदम हम परेशान होइ गई। कान कौने नक्षत्र में इनके लोगन के बियाह हम करेन, अपने घर का पतोह बनाएन। एकदम जान लो कि हम दिमाग हमार खराब होइ गए बा, रोज रोज लड़ाई से एकदम परेशान होइ गए है। बनवारी बेटवा, ए बनवारी बेटवा, कहाँ हयो? बहरे निकरा तो तनका, कहाँ हयो? हयो घरा कि नाहीं हयो? का हो माई, का चिल्लात है? का भा? अरे बच्चा, तोरा दुल्हनिया का करिया हरिया टूटि गया बाटे, मोटकी मारी से वहीं परी बाटे। जाके ओका उठा के लइके आओ, डॉक्टर के बुला लाओ, तनका सुई दवाई कराई दे, ठीक होई जाए। उ उठ के आए नाहीं पावत बाटे, यही मारे हम बुलावे आयन है। जा तनका तो जल्दी से। नीक भा, नीक भा, ओकर टूटी के करिया रहिया। नीक भा, नानी बहुत उधिरान रहिया, बहुत बढ़िया बा। हमहू सोचत रहन कि कुछ ऐसन हुआ कि मुँहा उहाँ ओकर फूटी जाए। मरबो नाहीं करिस कि हाँ मर जाए, छुट्टी पाई जाई हम। बहुत हमसे उधिरान रहत है। का रे, ते काहे हंसत है? मने हो देख ले, वहाँ ऊपर ही बाटे, इनके हंसी सूझा वहाँ सी। जाके लइके आओ जल्दी से ओका उठाई के। का बताई दी बहिनी, एकदम हमरे घर का दुर्दशा बा, दुर्दशा। दुई के दूनो पतोह एकदम नागिन मिली है, नागिन। कुछ हम कही नाहीं पाई, त अपने मन के दूनो खाबो करबो कुल करत ही, लेकिन तब भी नाहीं कि हाँ, तब भी पटे सधा एकदम जान लो, कबो खाबे ताई, तब झाड़ू पोछा ताई, त कबो कपड़ा लत्ता ताई। आज ले बहिनी, महुए बिनाई ताई होई गए। मने बताओ, हाँ, एको दिन नहीं बचत कि हाँ, जौने दिन लड़ाई झगड़ा ना हुए। जौन मेर हमार दूनो पतोह हैं, जैसे कहा थी देवरान जेठान, वैसे देवरान जेठान हैं झगड़ा करे में। ले माई, ले आयन, तोरे पतोहिया का ले आयन। अब जौन करे को तय कर। ओ ले, ले, ले माँ बाबू, अरे ठीक होइ जाबू बाबू, ठीक होइ जाबू, ना टेंशन ल्या। ई दहिजरा क पूत नहीं के और उधिरान बा, ओकरे चोट लाग बा त ई चहक नहीं एकरे सूझा बाटे। अब की तो एनहू को उठाए के सटाहा दे, तबे लागे समझ में आई। माई कहाँ पटकी? बहुत गहुरात है, बता जल्दी से। अरे दहिजरा क पूत, तू हमरे कपरवा पटक देला ई के ओका। कहाँ पटकी, कहाँ पटकी चिल्लात है, आ? ले, धइ दियन तोरे कपरवा पे। अरे उछिन्नी गाड़ू नहीं के, तोरे एतना दिमाग नाई बाटे कि ओका खटिया पे लटाई दी या भुइयां ही बैठाई देई, तमरे ऊपर पटक दिए, मोरो करिया तूर दीस दहिजरा क पूत। अरे बेअक्किल हइन, बेअक्किल एकदम, कुल के कुल बेअक्किल हइन दहिजरा क पूते। अरे मोरी राम रे, मारिस मोरो करिया तूर दीस दहिजरा क पूते। एकदम जान ले कुल का कुल बहिनी एकदम उधिराई गए हैं, मतिया भरम होई गए, मतिया भरम। एकदम दुई के दूनो पतोह वैसे मिल गए हैं, वैसे बेटउओ हमार निकरि गए हैं, दहिजरू को पूत लोगन। मजा आई गया माई हो, नानी दोनों जनी परी हैं, नीक भा, नीक भा। हम्मे बहुत सब जनी चिल्लात रही ना, अब मजा आई गया, वहीं परी रहे किनारे, हमहू चलती 9 दी 11 होई ले अब। ओए होए, कितना अच्छा लग रहा है सासू मम्मी और देवरान जी, आप दोनों पड़ी हैं, कितना अच्छा लग रहा है हमें। का बताई दी बहिनी, जब इनके सब जनी का नीक रहा थी तो हमरे ऊपर एकदम जान लेव ढरी रहा थी, ढरी। तो आज हमरो मौका मिला बाटे, खाना पानी एक न पूछब, दोनों जनी परी रहा ही। चली भैया भागी यहाँ से, नाहीं तो अब कुछ न कुछ काम फिर फुरमाए उठब यहाँ से। मैं तो छोड़ आई बाबुल का देश, आज पिया का घर प्यारा लगे, आज पिया का घर प्यारा लगे। मैं तो छोड़ आई बाबुल का देश, आज पिया का घर प्यारा लगे। हाँ बहिनी, आज के पहिले तो नाई नीक रहा, लेकिन आज बहुत नीक लागत बाटे हमरे पिया का घर, बहुत नीक लागत बाटे। जान लियो, मन कहत बा केतना नूची नाची कूदी गाई, मस्त मगन होई जाई। दोनों जनी के नौटंकी देख देख के हम तंग आई गए रहन, तंग। भले अपने छोटकी पतोहे के पीछे लाग रहत रही हैं, आज परी हैं दोनों जनी। देखी तो के पानी दाना दियत है, हमहू जात हई बहिनी। यही के नाते कही थे बहिनी दीदी लोगन कि जौदी के बूढ़ा के बिटिया रहत ही, तौदी बूढ़ा बिटियन के उकरत ही, और जब पतोह आई जात ही नई नई, तब उनके मुँह होत ही, हित होई जात ही। अरे तो पैसा लइके आए रहत ही बहिनी, पैसा लइके, दहेज लइके, और जे दहेज नाई लइके आए रहत बहिनी, तेका तो खटइबे करत ही, तेका सहूक परत है कि हमार माई दादा नाई कुछ दिए हैं, तो झलही के बाटे। एक नाते समझदारी यही में बाटे कि बिटियन से ज्यादा पतोहे के मानो, पतोहे के। काहे कि बिटिया तो जौदी तोहरो हाथ गोड़ सही रही, तौदी कोनहू ठीक है। ओकरे बाद जब तोहर हाथ गोड़ के बुढ़ापे का सहारा बने कोई, तो बिटिया तो अपने घरे दुआरे होई जइहें। तो बची के भैया? पतोह बची, पतोह। यही के नाते दिमाग लगावत जा, पतोहे करा सेवा, तबे मिली मेवा। का बहिनी, हम सही कहेन? अगर सही कहेन तो वीडियो के लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करत जाया, एका भुलाया ना। बहिनी, आप लोगन के सपोर्ट हमें बहुत जरूरी बा, बहुत जरूरी बाटे, काहे कि आप लोगन के एक हाथ हमरे लिए बहुत काफी होई जाई, बहुत जान लो मेहरबानी होई जाई, आप सबका आशीर्वाद मिल जाई बहिनी लोगन। तो मिलब अगले वीडियो में, ऐसे धमाकेदार वीडियो देखत जा बहिनी, और हमसे मिलत रहत जा सब जनी। तब तक के लिए नमस्कार, बाय बाय, टाटा बहिनी।